हेलो, हाँ बोला चमेली के बप्पा। अरे हम ई कहत हई, हाल चाल सब बढ़िया बा घर का? हाँ, हाल चाल सब बढ़िया बाटे। ओनही अम्मा कभो कभो खजमजाइ जात ही, ओहे गोड़वा धइ के साटी लियत है, बयार पकड़ लियत पिरात है। अरे तो पैसवा भेजे रहन, कहन जाए के दवाई लाए दिहू माई के ताईं, एक आध बोतल टॉनिक मंगाए दिहू ताकत वाला, और तेल मंगाए दिहू, मालिश वालिश कइ दिया किहू संझा सबेरे। मंगायू नाय का? नाही, नाही, लाए है अम्मा के ताईं, टॉनिक लाए है दुई बोतल, एक शीशी तेल लाए है, नवरामेंट लाए है, कुल लगाए के मालिश करी थी। अब आराम बा अम्मा का। और छोटको का का हाल चाल बा? ओना सब भले न है, लड़को बच्चे सब भले हैं। हमार बिटियावा कैसी बा चमेलिया? ठीक है बा तोहार बिटियावा, अब की पढ़ाई पूर होई गए। इहे कहत रहन कहूँ लड़िका वड़िका देख लिया, अपन उमर समय होई गए बा, शादी बियाह कइ दिया जाए, जाए अपने घरे दुआरे। जानते यहाँ जुग जमाना ठीक नाई बाय। अरे चमेला क माई, तू टेंशन ना लिया, तुमसे ज्यादा फिकिर हमका बा बिटिया के बियाहे का। अच्छा सुना, देखा तोहरे मोबाइलो पे एक ठो फोटो भेजे हई, तोहार भैया हमरे लगा भेजिन, कहिन देखा जीजा, लड़का देखे हई एक ठो, बहुत बढ़िया घर दुआर बा, अपन बियाहवा कइ लिया। देख के बतावा लड़कवा पसंद बा तुहका, और बिटियो के देखाई दिहू, अगर पसंद हुए तब जान लिया फाइनल कइ दी बियाहवा। हे, इहे जौन उज्जर उज्जर बुसटवा पहिरे बाटे और करिया करिया पैंटवा? हाँ, हाँ, एक ठो हाफ हुए, एक ठो फुल फोटो हुए। देख के बतावा लड़का ठीक बा? अरे हाँ चमेलिया के बापा, लड़का तो एक नंबर देखात बा हमका। घर परिवार सब बढ़िया बा इनके? हाँ चमेली के माई, घर परिवार में कौनो कमी नाई ना। अपने माई बाप का एकलौता लड़का बाटे और नौकरियो लाग गई बा। और तो और इनके माई दादा के सहूर बहुत अच्छा बाय। हमका रिश्ता बहुत पसंद बाटे। अब तोहरे सब देख लिया और बिटियो के देखाई दिहू, अगर पसंद हुए तो फिर जान लिया जल्दी हम बियाह कइ दिया भाई। हे चमेली के बापा, लड़का तो हमका बहुत मस्त लागत बा और बहुत संस्कारी देखात बा। अरे मटका, बियाहवा तुहसे नाय करे के बा, बिटियावा से करे के बा। बिटियावा के देखा के तिनची पूछ लिया, ओका पसंद बा कि नाय। अच्छा ठीक बा, रुका रहा, हम बिट्टी के देखाई के तब बतावत हई तुहका। बिट्टी, ए बिट्टी चमेला, तनी हियाँ आवा त। का बा माई? अरे हे बिट्टी, हे इहे मोबाइलिया में एक ठो लड़का बाटे, एके फोटोया देखु त। ठीक लागत बा कि ना ठीक लागत बा लड़िकवा? हाँ मम्मी, ठीक तो देखात है। अउ लड़िकवन का देखी थी मार कान वान छदाए रहत है, झाली बाली पहिरे रहत है, लेकिन ये सबसे अलग है, एकदम सीधा साधा देखात है। अउ देखल नीक लागत है, स्मार्ट है। लेकिन का रे माई, तैं हमका काहे देखावत है इनके फोटोइया? अरे बिट्टी, ये नहीं तोहार बियाह करबे है, तुहे पसंद है? जा मम्मी, तुहू का जानी कहाँ नहीं त। अरे नाही बिटिया, बतावा, तुहे लड़िका पसंद रहे तबे हम बियाह करबे, तुहे पसंद बा ई लड़िका? तोहार पापा कहत रहे कि हमका तो बहुत पसंद बा, अब हमहू पसंद बा बिट्टी। अपने घर का अकेला है, और घर दुआर बढ़िया बना बा, और तो और बहनी सरकारी नौकरियो बा लड़िकवा के। अच्छा बस कर माई, अब ना कुछ कह, अगर तुमका और पापा का पसंद है तो हमहू पसंद है, जहाँ तोहरे सब हमार बियाह कइ देबा वहीं कइ लेबे। अरे हमार गुड़िया रानी, आज तू अपने माई दादा का लाज राख लियो। ये ऐसन बिटियन के जरूरत ही बा समाज में आज काल ही। अच्छा ठीक बा माई, अब तू पापा से बतियाई लिया, हम जाते काम करे। ए बिट्टी, पढ़ाई तो तोहार पूर होई गे बा, लेकिन तोहार इतना बढ़िया घर में बियाह करत है, पढ़े लिखे संस्कारी परिवार में, कि अगर तुहे पढ़े की इच्छा होए आगे तो तोहरे घरे वाले तुहे पढ़ाइहैं, और पैसा कौड़ी की जरूरत पड़े तो हमहू सब मदद करबे। अच्छा ठीक बा माई, फिर हम जात हई बर्तन मांजे, जाई मांज के धई दी। चाची पता ना काव करत हई न बही। जब तक हमार पढ़ाई रही, पेपर चलत रहा, तब तक चाची खाना वाना बनावत रही। अब हमार छुट्टी होई गवा मम्मी, अब हम खाना वाना बनाई लियावा करबे। ठीक बा बिटिया, जा, जा अपने चाची के हाथ बटावा, जा। हेलो, चमेली के बप्पा। हाँ बोला मालकिन, का भा, पूछे बिटियावा से? हाँ चमेली के बप्पा, बिटिया से हम पूछन, बिटिया कहिस कि मम्मी जहाँ तुहे पसंद हुए और पापा के पसंद हुए वहीं हम बियाह कइ लेबे। चला ठीक बा, फिर हम लड़का के हियाँ बात कइ लिया थई और दिन बार धई लिया थई और जल्दी बिट्टी के बियाह कइ के निमकाई दिया जाए। ठीक बाटे, बातचीत कइ लिया, फिर वही लागे हमका बताया। बतावे का बा चमेली के मम्मी, पैसा कौड़ी हइये बाटे, पैसा तो झंखे के नाई ना, इतना दिन से कमात है कुल बटोरेन हई। एक काम करा, हमार तो विचार ई बा चमेली के मम्मी कि यही एकादशी का बियाह ठानी ली और बियाह कइ के निमकाई दिया जाए। अरे बहुत बढ़िया कहा चमेला के बापा, एकादशी दिनो बढ़िया हुआ था और बढ़िया मौसमो बढ़िया बाटे, ना ज्यादा ठंडी बा ना ज्यादा गर्मी बा। अब जान लिया चमेली के माई, एकादशी के दिन फिक्स बा। काहे से वही सब कहत रहे, जइहा तोहरे सब कहबा, वही हमरे सब बियाह ठान लियब। ठीक बा, जाना एकादशी पक्का बा ना? हाँ, हाँ, एकादशी के दिन पक्का बा, वही दिन बाराती आए। और एक काम करा, हम खाता में पैसा डाली दिया थई, और तू बिट्टी के लेके चली जा बाजार, और जाए के आपन कपड़ा लत्ता, गहना गुरिया कुल खरीद लिया। ठीक बा, हम खरीद तो लेबे करबे, लेकिन तिनची जल्दी तुहू आवे कोशिश करया, नहीं हम काव काव देखब। अरे चमेला के माई, तू काहे चिंता करे हयू? हम अब्बे चलत हई, समधियाने बात कइ लियबे, दिन बार धई दियब शादी के, ओकरे बाद तुरंत गाड़ी बैठत हई, आ जाए। बजारे। बिट्टी, ए बिट्टी! अब का होइगा मम्मी? अरे हे बिट्टी, तोहार बियाह अबकी एकादशी फिक्स कइ देहे हैं तोहार पिताजी। इतना जल्दी मम्मी? अरे बिटिया, अच्छा रिश्ता बार बार नाहीं मिलत है, बढ़िया घर बर मिल गा बाटे, जितने जल्दी शादी बियाह कइके निमट जाए उतने ठीक बा, नहीं रिश्ता टूटे में देरी नाहीं लागत। आजकल बहुत मनई भेड़ पारि दिया थे। चलो ठीक बा फिर मम्मी, जैसे तोहरे सबका अच्छा जनाए। हाँ ठीक तो हइये बा बिटिया, हम ई कहत है ना, तोहार बापा अकाउंट पर पैसा भेजे हैं, कहिन कि बिट्टी के लइके जा और बाजारी से सामान खरीद लावा उनकी ताई, जैसे चला पायल वायल लई दी, एक आध ठो नकुना महका नथुनी वथुनी लई दी, बिछुआ खरीद लाई, और तोहरी ताई साड़ी वाड़ी खरीद दी, नहीं ब्लाउजो सियाम त टाइम लागे। आ जाए माई? हाँ बिटिया, शादी ब्याह बड़ा ताम झाम रहत है, जितने जल्दी कुल सर सामान खरीद ली। नाई बहिनी, कहाँ कई दिन एकादशिये रहि गे बा, दिवाली के 12 दिन एकादशी रहे। अच्छा ठीक बा माई, बर्तन में धोवत रहन, हाली से धोए के धई दी तब चला जाए। तो बर्तन धोए के जल्दी तैयार होई के आवा। तैयार का होई बा मम्मी, अबहीं नवे सूट है आज पहिरन है, तैयार है हम। जा तू सड़िया बदल लिया फिर चला जाए। अवई बिट्टी चली, हम तैयार होई गयन। चला मम्मी, बर्तन वर्तन धोए के धई दे है, अब आउब तो खाना बनाउब। तोहरे ससुररिया से झुमका मिलबे करे बहिनी, झुमका, हार, माथे बेंदिया वेंदिया कुल तो ससुररिया से तोहरे आए पूरा सेट। चला हियाँ से एक ठो पातर के पायल लाई दी, एक ठो बिछुआ लाई दी, और नकुना महका नथुनिया जौन सब जनी पहिरत हुआ का लाई दी, और छोट के गटई महका लाई दी। ससुररिया से तो तोहरे अउबे करे बड़वार बड़वार सामान। ठीक बा मम्मी, जौन तोहरे समझ में आवे चला लई लिया। अब बियाहे के साड़ी वाड़ी चला यही लागे खरीद लाई बहिनी, अपन ब्लाउज उलाउज दे दिया सी उठाए, नहीं हम बार बार मौका ना पाउब बाजारी जाए का। ठीक बा मम्मी, चला लई लिया फिर। अरे मम्मी, केहू फोन आवत बा, उठाए ले। अरे बहिनी, आवे दिया, केहू फोन आवत होए। चली बजरिया, ना लेट होई जाए, संझा होई जाए अवइन में। का बताई, मोबाइलिया हरदम बाजती रहत है टन टन। हम तो परेशान हो जाए फोनवा उठावत उठावत। अरे मम्मी, उठाए ले, केहू जरूरी फोन होई तो। हेलो। हेलो, हाँ, आप बनवारी जी के घर से बोल रही हैं? हाँ भैया, उन्हीं घर से बोलत है। आप क्या हुए? अरे, हम बहुत दूर से बोल रहे हैं। ये बताइए, आपके हस्बैंड कहाँ रहते हैं? बम्बई में रहत है भैया, बम्बई में। आज गाड़ी बैठा है, आवत है घरे। देखिए, आप थोड़ा अपना दिल जो है वो मजबूत करके सुनिएगा। और आपके हस्बैंड गाड़ी में बैठे थे, लेकिन उनका एक्सीडेंट हो गया है, वो अब इस दुनिया में नहीं है। अरे, ये का कहत है भैया? हाँ, हम सही बोल रहे हैं और उनकी डेड बॉडी के पास हम खड़े हैं और आप लोग आइए, इनको लेकर जाइए। अरे राम हो, ए भगवान, ई का कई दिया? अरे बापा, अरे राम हो। अरे नतिनिया, का भवा, काहे तोर माई रोवत ब्याय? दादी, ए दादी, पापा के एक्सीडेंट होइगा, पापा अब ये दुनिया में ना आए। अरे मोरे रमवा, अरे मोरे पुतवा, छोड़ी के काहे चला गया ललवा। अरे या मोरे सुगवा, अरे भगवान, ई कवन दिन देखाया हमका। अरे हमहिन का उठाई लई गवा, अरे मोरे बपई। अरे मोरे ललवा। अरे का भई अम्मा, का होइगा, काहे रोवत है तोहरे सब? अरे मोरे छोटकी पतोहिया, हमार लल्ला हमका छोड़ी के चला गए। अरे मोरे बपई हो। अरे मोरे भैया। अरे मोरी मैया, ई का कहती है अम्मा, ई कैसे होई गवा? एक्सीडेंट होइगा चाची, हमरे पापा के। अरे मोरे राजा, छोड़ के काहे चला गया राजा। ना रोवा जीजी, ना रोवा। अब का करबू, जौन लिखा रहा तवन भवा। अरे हमारे छोटका, अब हमारे बेटिया का बियाहवा कैसे हुआ यार रमवा? अरे जीजी, तू टेंशन ना लिया, हमरे सब हई ना, हम बियाह करब बिटियावा के। हाँ, अपन खेत बारी चाहे बेच के बियाह करे के पड़े, हम करब। बड़काऊ चला गए तो चला गए, हमरे सब हई जीजी, तुहे देखे के ताई। रोवा ना जीजी। आज हमार बड़का भैया हमका छोड़ के चला गया, हमें बहुत दुख बा। अरे मोरे छोटकू, अब का होई? अब कैसे बिटियावा के बियाहवा करबै? जिन रोवा भौजी, जिन रोवा, हम तोहरे सबका छोड़ी ना दियब, हमरे सब देखब तोहरे माई बिटिया का। और अपने बिटिया के बियाह बहुत धूमधाम से करब भौजी, तू रोवा ना। अरे ए मोरे ललवा। अरे हे कलुआ बप्पा, जीजी बहुत देर से रोवती है, मुँहा उहा झुराए गा बा। पकड़ा तिनची, लै चली पलगवा पलारी, पंखवा चलाए दी, बहुत गर्मी आनी है जीजी। पानी वानी पियाई दी एक आध गिलास। चला भौजी उठा, उठा भौजी, रोवा ना, चिंता ना करा भौजी, हमरे सब हई, हमरे सब देखब तोहरे सबका, ऐसे छोड़ी ना दियब। का बताई भैया, हमार बड़का भैया चला गए, हमें बहुत खलि गवा बा। जबले हमार भैया रहे, परदेस कमाए कमाए महान्न रुपया भेजी डराइन, उन्हीं के रुपया से घर दुआर सब बनवायन। अउ इहे देखा, खेती बारी कुल सम्हारि लेहे रहन, घर दुआर कुल सम्हारि लेहे रहन, लेकिन बीच में हमार भैया छोड़ के चला गए। अच्छा महीना होइगा हमरे भैया के गए, लेकिन हमरे भैया के याद हमें नाय भुलात। अब भैया हमार बिटिया के बियाह अपने ठान के चला गा रहे। अब हैबी दैबी परि गई रही, तब 4-6 महीने के ताई टारी देहे रहन, लेकिन अब तो बियाहवा कराइन का परे। अब कहाँ से पैसा कौड़ी जुहाई, कैसे बियाह करी, हमरे समझे में ना आवत बा। हम कही थी इतना ज्यादा टेंशन लिए के जरूरतिन कवन बा तुहका? कौनो तोहार सग बिटिया हुआ कि तू ही पैदा केहे अहा? अरे, ई काव कहती हा मलकिन? हाँ, हम ठीक कहत हई। चुपाई मार के ई दुनिया भर का बवाल अपने मूड़े पर से उतार दिया। मतलब? मतलब ई कि जिज्जी कहि दिया अलग रहे। हम, तू और बूढ़ा एकमा रहब और जिज्जी अपने बिटिया के लइके अलगे रहे। उहे मड़ई वाला घर दइ दिया, कहि दिया वहीं में रहे माई बिटिया। पक्का घरे में रहे के जरूरत ही नहीं ना। बिटिया के बियाह कइ देइहैं, बेटिया ससुरे चली जाए, काव करिहैं घर दुआर लइके मोटकौ। अरे पगलाइ गए हऊ मलकिन, तोहार दिमाग फिर गए बा। ई कैसन बात करती है तू? भौजी का अपने अलगे कइ दी? आज उनके ऊपर विपत परी बा, उनके मुसीबत बा उनके ऊपर, तो हम उनका अलग कइ दी? काव खइहैं, के कमाए के दे उनके सबका? उछिन्नी गाड़ू तू ठोका ठेका लइ लेहे अपने भौजी का, हाँ? कि राखे है अपने भौजी का? अरे मलकिन, ई काव कहती है तू, एकदम पगलाइ गए है का? हाँ, हम पगलाइ गए है। अरे मलकिन, ऐसा ना कहा, आखिर के बा उनके? भैया जबले रहे, कमात रहे, अब पैसा कौड़ी भेजत रहे, घर दुआर कुल चलत रहा अच्छे से, दोनों जने मिलजुल के रहत रहन। ऊपर से बिटिया के बियाह ठाने रहिन, कम से कम बिट्टी के बियाहवा कराई दी, तब वही लागे जौन तोहे मन कहे तवन करियो, मन कहे अलगे रहियो, मन कहे एकमा रहियो। भगवती का लूटू, हम ठेका ले लिए है उनके बिटिया के बियाहे के, हाँ? कि तोहे ज्यादा पैसा फालतू होइ गवा बा? 100 बात में एक बात बा कि तो अपने भौजाई के लइके रहा कि तो हमका लइके रहा। अगर अपने भौजी के अलगे ना किहा, तो हम अपन लड़का बच्चा लइके भाग जाब नैहरे, यहीं रहा फैलहरे उछिन्नी गाड़ू। फैसला तोहरे हाथे में बा, सोच लिया। हे भगवान, का बताई कि हमरे मेहररुआ के एकदम दिमाग फिर गवा बा। लेकिन का करी भैया, अगर हमार मेहररुआ छोड़ के चली जाए तो हमहू रड़ुआ होइ जाबे। लेकिन अब का करबे करी, मेहररुआ कहाँ मनाइन के परे हमका। ठीक बा कल्लू के माई, जब तू अलगे न होए चाहती है तो फिर चला बात कइ ली, अपन भौजी का अलगे कइ दिया जाए, अपन रहें अपनी बिटिया के लइके, बियाह गवन करें, हमसे कौन मतलब बा। हाँ तो बैठा ना रहा मुर्गवन खान, चला यही लागे बात ही करा, यही लागे कुल बांटा। हाँ हाँ चला, अब जब बटाइन के बात है, हमार लउआ बझउआ काव रहे, चला यही लागे बांटिन दी। का बताई बहिनी, तीन दिन हमरे बिटिया के बियाह रहि गा। आज दाना वाना छुआई दी, गोहूँ वहूँ बनवाई ली, अपन चक्की वक्की दइ दी पिसाए उठाए। जिज्जी, ए जिज्जी, अरे आइ गई छोटका, कब से तोहरा इंतजार करती रहन बहिनी। आज से तीन दिन बा बहिनी बियाहवो, अउ ई कुल हमका करे को नाहीं चाही। त जा तू ना बहिनी, तीन चार मेहरारू के बलाई लावा टोलवा पड़ोसवा के, अब अपन दनवा छुआई लिया आज। यहाँ हम तोहरे बिटिया के बियाह करावे ना आए है जानियो, हमारे हिस्सा बांटे। हिस्सा बांटे? कवन हिस्सा बहिनी? बतौते ना उछिन्नी गाड़ू, का हमका ताकत है? ए भौजी, 6 महीना तोहरे सबका अपन देखेन भालन, अब हमार इहे इच्छा बा कि अब तोहरे सब अलगे रहा। अलगे? अरे भैया, मोड़े पे हमरे बिटिया के बियाह आए बा, तीने दिन रहि गबा बारात आवे का, आ तू सब जने हमका कहत हा अलगे होइ जाई। अरे भैया, बियाहवा पार होए दिया, ओकरे बाद चाहे हमका अलगे कइ दिया, चाहे घर से निकाल दिया, हमें कौनो दिक्कत ही नहीं ना। कैसे बियाह? तोहरे बिटिया के बियाह के ठेका लइ लिहे हई हम? आए हई बड़ी बिटिया के बियाह करे। करा वही बियाह हुआ, हमसे ना कौनो मतलब बा। आज हम कुल बांटब त बांटब। अच्छा सुना जिज्जी, उ नौका घर जौन बना बाटे, ओका हमरे सब लेबै। आ जौन ई मड़ई वाला घर बा, ओका तू लइ लिहो। तोहरे बिटिया बा एक ठो, बेटा वेटा हइये नाहीं है, का करबू तू पक्का घर लइके? अरे मोर बहिनी, हमका अलगे ना करा, नहीं हमरे बिटिया के बियाहवा कैसे होए? हम का करी, जैसे मन के वैसे करी। और सुना, जौन खलरिया वाला खेत बा, ओका तू लइ लिया, और जौन डड़वा पर के खेत बा, ओका हम लेबै। अरे बहिनी, खलरिया वाले में तो हरदम पानी भरा रहत है, का हमा बुआउब हम? अरे वही पनिया में हल के जायु काटी, धान वान बोए दी, और का बोबू? मोर बहिनी तोरे गोड़े गिरी, हमरे बिटिया के बियाह हुआ दिया कौनो खान, ओकरे बाद अलगे हुआयु। कुछ ना, ये हमरे रुपया ना फालतू बा, चली तोहरे बिटिया के बियाह में खर्चा करी। जा दोनों माई बिटिया बनावा खाए और शादी बियाह करा, हमरे सबसे कौनो मतलब नाहीं ना। आज से तोहरे दू जनी अलग, हमरे दू जनी अलग। चला हो। अहे छड़ाऊ छिन्नी गाड़ू, अगर हमरे चुअरी अपने भौजी का पैसा दिहा, तो जान लिहा तुहका मुछमंडई कइ दियब, हाँ। हम काहे केहू के पैसा दियब? का हमरे लड़िका बच्चा नाय है? हमका अपने लड़िकन बच्चन का नाय शादी बियाह करे के बा? हाँ तो चला सन्न मार के। अरे छोटका, ऐसा ना करा छोटका। अरे बहिनी, जा बलाए लावा दुई चार मेहरारू का, आइ के दनवा छुआई दिया। हमका नाय करे के चाही बहिनी ई कुल। नाय करे के चाही त कवन जरूरी बा बिटिया के बियाहवा करे का? ले जा कहूँ बेच दिया। वाह चाची वाह, ऐसा नाय जानत रहन तुहका कि इतनी गंदी सोच रखा तू हमरी ताई तू। अरे नाय रुपया पैसा दिए के बा हमरे मम्मी का, नाय हमार बियाह करे के बा त ना करा, लेकिन कम से कम इतना गलत तो ना सोचा। नाही, और का सोची तोहरी ताई, आए है बड़ी बित्ता भर के हई ना तो चली हई हमसे जबान लड़ावे। हे बड़की जीजी, तोहरे बिटिया के बियाह हुए और चाहे ना हुए, हमरे सबसे कौनो मतलब नाय ना, ना हमरे सबका कुछ करे के ताई कहियो, ना हम तोहरे दुआरी झांका आऊ कही हो। अरे ए छोटका, ऐसा ना करा बहिनी, लौटी आवा बहिनी, ऐसा ना करा। कुछ ना, अब आज से तू अलग, हम अलग। अरे मोरी मैया हो। अरे राम, अब काउ करी? अब हम कैसे अपने बिटिया का बियाह करब रे मोरी मैया? ना रोवा माई, ना रोवा तै, हमार बियाह हुए चाहे ना हुए, लेकिन तै रोवा ना। अरे मोरी रनिया, कैसे ना रोई? अरे रामा, जा भगवान, ई कौन दिन देखाया आज तू हमका? जाए दे मम्मी, चाचा चाची ना साथ दिया तहे तो ना दिए। अबहीं तो दादी जिंदे हैं ना, सारी प्रॉपर्टी, सारा धन दौलत तो दादिन के नाव बा। चल दादी से मदद मांगा जाए। हाँ बिटिया, सही कही, अब कौनो रास्ता नाय बचा बाटे। चला तोहरे दादिन से कुछ मदद मांगा जाए। जब से हमरे बड़के बेटवा के दुर्घटना भय, तब से घरे दुआरे हमका नीक ही नाय लागत। यही मड़ई चली आई थी, यही बैठी थी तिनची सकून से। अरे मोरी अम्मा, अरे अम्मा, अब हम केकरे सहारवा जीबै? अरे मोरे बूढ़ा। जिनी रोवा बड़की दुलहिन, जिनी रोवा। जैसे हम अपने करेजवा पाथर धइ लिहन, वैसे तुहू धइ लिया। हे दादी, चाचा चाची आज हमरे सबका अलगे कइ दिहिन, कहिन तू माई बिटिया जाए अलगे रहा। अलगे कइ दिहिन? ऐसे कैसे अलगे कइ दिहिन? हाँ अम्मा, कहिन आज के बाद न तोहार हमसे कौनो रिश्ता बा, न हमार तोहरे सबसे कौनो रिश्ता बा। माई बिटिया जा अलगे बनायु खायु। अब कहिन दादी कि नवके घर में तोहरे सब न रहियो, जा वही मड़ई पर रहा। अरे ऐसे कैसे न रहै देइहैं? हाँ, बता भला, वही के हिस्सा बा, तोहरे सबका हिस्सा नाई ना? अरे मोरे बूढ़ा, अब हम कौने रहिया जाई बूढ़ा? कौनो डगरिया सूझत नाही बाटे बूढ़ा। ना रोवा बड़की दुलहिन, ना रोवा, अबहीं हम जिंदा हई। हाँ, ऐसे कैसे अलगे कइ देइहैं? जबले हम जिंदा हई, तबले तू टेंशन ना करा दुलहिन। अरे मोरी अम्मा, अब परसवई बिटिया के बियाह बाटई, अब कैसे होई रे मोरी अम्मा? तू परेशान ना हुआ दुलहिन, हम करब अपने नतनी के बियाह। अरे बूढ़ा, कहाँ रुपया धरे हयू, नतनी के बियाह करबू? चुपाई मार के रहइ क होए त हमरे वारी कल्ले मार के रहियो, दुई कवर खाइयो, खटिया परी रहियो। ज्यादा दिमाग ना लगावा बूढ़ा, ना एक कवर खाइयो ना पूछब तुहका। ए, यही मोटकऊ के वारी भीख मांग के खाइयो। ओ छोटकी दुलहिन, अबहीं परसवै बारात आवे वाली बाटे, बियहवा होए दे हुआ तू नतिनिया, तब्बे अलगी बिलगा करतिउ। हाँ, जवन रुपया पैसा धरे है, चली इनके बिटिया के बियाह में फूंक दी, तब चली अलगे होई। जवन हुआ के रहा, तवन होइगा बूढ़ा, बार बार फैसला ना बदले। हे बूढ़ा, अगर हमरे में रहइ क होए, तो हमरे हिसाब से चलियो। अगर चोरी चोरी इनके सबका पैसा कौड़ी दिए कोशिश किहू, तो फिर जान लिहू, फिर तोहरा खैर नाई ना। तू खाए बिना मार डराऊ बूढ़ा, एका जान लिहू। जब एक्को पेंशनी के पैसा निकला तोहरे खाता में से, तो फिर जान लिहू बूढ़ा तोहार कौन दशा करब। चुपाई मारे उठा बूढ़ा हियां से, का बैठी है? कलम चला, हुआं दुआरे बैठा। अरे हमार बड़की पतोहा, हमका माफ कइ दिहु, हम बहुत मजबूर है दुलहिन, हम तोहार मदद नाय कइ सकित। जा दुलहिन, कौनो खाना अपन देखा। मोटका भतारे के तो खाइन गई, चली हमरे सब इनके साथे रहे, जौने हमरा भतार खाई लिए, हमार गेदो गेदहरा खाई लिए। सबेरे सबेरे एक मोटकी के मुँह देखा पाप बाय। यही वारी रही मोटका, हमरे वारी देखाई न परी, एका बताई दिया थई। अरे मोरे रमवा, मका पपिनिया बनाई दिया। अरे मोरे रमवा। हमार बियाह ना हुआ, लेकिन ना मम्मी। ए बिटिया, तीने दिन तोहरे बियाहे के रहि ग बा, तीसरे दिन बरात आवे वाली बा। अब ऐसे कैसे हम उसट करी? तोहरे बूढ़ा बुढ़ऊ कारड छपवाए लेहे होइहैं, गाड़ी घोड़ा के बयाना बट्टा दइ देहे होइहैं, खाना पीना के, बावर्ची के बयाना बट्टा दइ देहे होइहैं। केका केका मिनहा करिहैं? अउ कही बिटिया, हम बहुत मजबूर होइ गए हई, हमरे लगे कौनो रास्ता नाय बचा बाटे, एक्के रास्ता हमें देखात बाय। कौन रास्ता मम्मी? खेत मिला बा बहिनी, जवन बाटे बिकरे एक्को हा, चलत हई उहे बेच के आ तोहार बियाह कइ देबै। अरे मम्मी, खेतवा बेच देबी त हमरे बियाहे के त काउ खाबी? अरे बिटिया, कहूँ मेहनत मजूरी कइ के हम अपन पेट जियाई लेब, तोहार शादी बियाह कइ दी, तू जा कम से कम सुकून से रहा अपने ससुरारी में। अच्छा बिट्टी, तू चला घरे रहा, आ हम जात हई प्रधान के लगे। अच्छा ठीक बा मम्मी, जा। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का बात बा? कौनो दिक्कत परेशानी बा? हाँ प्रधान जी, परेशानी तो हइये बा। हमार एक ठो खेत बा, उहे बेचवाई दिए। खेत? अच्छा, खेत बेचे के बा? कितना बा खेतवा? 1 बिस्सा बा प्रधान जी। 1 बिस्सा? अच्छा, 1 बिस्सा बेचे के बा कि खाली 1 बिस्सा खेतवा बा तोहरे? हाँ प्रधान जी, 1 बिस्सा खेतवा बा हमरे। अरे, 1 बिस्सा खेत बा तोहरे, उहो तू बेचे चाहत हया? ऐसन कवन मजबूरी आइ ग बा तोहरे ऊपर? यस बा प्रधान जी, हमार पति देव गुजरी गए, अब बिटिया के बियाह ठाने हई, पैसा बाय नाय हमरे लगे, कहाँ से बिटिया के बियाह करी? यही के मारे प्रधान जी, वह खेतवा हमार बेचवाई दिए, वह बेच बाच के अपने बिटिया के बियाह करब। अरे, तोहरे ऊपर तो बड़ी विपत ही बाटे। देखा, आप सब हमका वोट दइके जिताए हैं, तो हम इतना निर्दयी नाय हई। हमहू गांव देश के मनइन के मजबूरी समझी थी, और तू तो बहुत ज्यादा परेशानी है। खेत तो हम आपके न खरीदब और न बेचे दियब। आप खाली ई बतावें कि आपके बिटिया के शादी में कितना पैसा लागे? अरे नाही प्रधान जी, अब पैसा तो बहुत लाग जाए, अब कहाँ तक आप मदद करिहैं? अच्छा ठीक बा, आप ओकर सबका टेंशन ना लिए, आपके बिटिया के शादी के पूरी खर्चा अब हमार जिम्मेदारी बा। अगर लड़का वाले कौनो चीज दान दहेज मांगे हुए तो ओका हमें बताई दिया, ओके पूरी व्यवस्था हम कइ दिया। नहीं प्रधान जी, कुछ मांगे जांचे नाय है, जवन हमरे आटे जुरे तवन दइ दियब। तब फिर ठीक बा, आप चलें शादी की तैयारी करें, हम आपके बिटिया के ताईं सारा सामान, कपड़ा लत्ता, जर जेवर, बर्तन सब खरीद के और आपके घरे पहुँचवाई दिया थई। बहुत बहुत धन्यवाद प्रधान जी। आज यह कलयुग के जमाना में आप भगवान होइ गए हमरी ताईं। मनई ना, आप देवता होए प्रधान जी, देवता। और हाँ, आप अपने बिटिया के विदाई के चिंता ना करिहैं। आपके बिटिया के ताईं बेड, बक्सा या अलमारी, जवन सब सामान हुआ थे शादी ब्याह के, सारा सामान हम खरीदवा के पहुँचाई दियब आपके घरे। हे जीजी, हमरे ढेर त नाई ना, लेकिन जवन हमरे आटे जुरे हमहू आपके मदद करब। हाँ बिटिया, हमहू बहुत अमीर नाय हई, लेकिन कुछ पैसा हमहू अपने पेंशन के बटोर के धरे हई, उ सब तोहरे बिटिया के बियाहे में हम दान कइ दियब। अरे हमार मोटकी पतोहिया, ले, हमहू अपने पेंशन के पैसा बटोरे रहन, ले एका धइ ले, हमरे नतिनिया के बियाह में लगाई देहे। ठीक बा अम्मा, लावा फिर दइ दिया। हने ले जल्दी पकड़, लुकवा ले जल्दी से, नहीं कौनो वारिस ऐसा न होए डैनिया लखाती हुए। अच्छा ठीक बा बहिनी, हमरे नतिनिया का आशीर्वाद दिहु हमरे तरफ से, हम जात हई। ए मोटका दुलहिन, हमरे तो ज्यादा पैसा बाय नाय, लेकिन हम फर्नीचर के फैक्ट्री में काम करी थी, त लिया अपने नतिनिया के ताईं कुर्सी बनाए के लाए हई, एका दइ दिहु दहेज में। बहुत बहुत धन्यवाद झिंगुरी काका। अरे हे बड़की जीजी, हम चली गए रहन अपने नैहरे, हम तो जाना ही ना पाएन कि आपके साथे इतनी बड़ी बड़ी घटना होइ गई बा। झगड़ालू भले हई जीजी, लेकिन दिल क बहुत साफ ही हई। लिया जीजी, हमरे तरफ से तोहरे बिटिया के ताईं वॉशिंग मशीन। अरे चटकीला बहिनी, एकर कुल के कवन जरूरत रही? आज तू दइ दियती है बहिनी हमरे बिटियावा का, बिहान का हम तुहका कहाँ से लौटाउब? ए दीदी, एका हम लौटावे के ताईं नाय दियत हई, कन्यादान करत हई, कन्यादान। हमरी तरफ से तोहरे बिटिया गिफ्ट हुए। ठीक बा चटकीला बहिनी, बहुत बहुत धन्यवाद तोहार। देखा बहन जी, आप टेंशन ना लिए, भगवान के ऊपर भरोसा रखें, भगवान आपका बेड़ा पार करिहैं। देखा, हम तो गांव के प्रधान हुई, लेकिन गांव के जितना मनई हैं, सब जने मिल के आपके लड़की के शादी हमरे सब करब। आप बिल्कुल भी चिंता ना करें। हाँ, प्रधान जी। अरे बेटवा, लखत का हया? जयमाला पहिरावा हमरे बहुरिया के गले मा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। समधी जी, एक बात हमरे ना समझ में आई। आप तो कहत रहिन कि हम दुआरे बारात लेके आउब, फिर ई मंदिर में कैसे विचार बन गया शादी करे का? देखा समधिन जी, भगवान आपके ऊपर वैसे मुसीबत डार दिहे हैं, तो का हमहू तोहरे ऊपर मुसीबत डार दी? हमें सब कुछ पता बा आपके बारे में, कैसे कैसे आप कितना मुसीबत झेल के सब व्यवस्था करे हैं। आपके परेशानी देख के हम मंदिर में शादी करे के विचार बनाए हैं समधिन। ठीक किहा समधी जी, अगर हमरे दुआरे बारात लेके गा होते तो कहाँ हम आप सबका उठाइत बैठाइत, काव खवाइत पियाइत। अब हे समधिन जी, आपन बिटिया हमें दइ दिहू, जान लिया हमरे घर के लक्ष्मी दइ दिहे हई। आ तोहरे बिटिया के अलावा हमरे सबका कौनो प्रकार के दान दहेज नाई चाही। अरे, अरे, ठीक बा समधिन जी, अइसन कौनो बात ही नाई ना। अगर भगवान इनके बिगाड़े हैं तो हमरे सब हई इनके साथी। हाँ, हमरे गांव भर के मनई सब सामान जुहाई देहे हई। और का, हमरे गांव के बिटिया विदा होए तो का ऐसे छूछे जाए? आखिर जहाँ जाए, वहूँ तो चार मनई लखिहैं कि ससुररिया में का पाए हैं। हाँ समधी जी, आपो की इज्जत बनी रहे और हमरे सबका इज्जत बनी रहे, तो जवन कुछ हमरे सब जुहाए जुगताए है, तवन विदाई में ले लिहैं। वाह प्रधान जी वाह, आप तो हमार दिल जीत लिहिन। अगर आपे के जैसे सोच हर गांव के हर प्रधान का होई जाए, तो सब गरीब बिटियन का कल्याण होई जाए। हाँ प्रधान जी, आपका एहसान हम पूरी जिंदगी न भुलाई पाउब। हाँ प्रधान जी, आपका ई एहसान हम सारी जिंदगी न भूली पाउब। अगर आपे के जैसे अच्छी सोच वाला प्रधान हर गांव में रहे, तो सब गरीब बिटियन का कल्याण हो जाए। और हाँ भैया बहिनी, जैसे हमरे गांव के सब मनई मिलजुल के हमरे बिटिया के बियाह कराइन, एक एक चीज के सहयोग करिन, रुपया पैसा सर सामान सब दई के, वैसे भैया बहिनी अगर सबके गांव के मनई इकट्ठा होई के थोड़ा थोड़ा मदद करें तो सब गरीब बिटियन के बियाह होई जाए। काहे भैया बहिनी, आप सबके छोटी छोटी मदद केहू जिंदगी संवार सकत है। तो भैया बहिनी, आप सबसे यह तना निवेदन बा कि भगवान आप सबका जौने लायक बनाए हुए, वही हिसाब से गरीब मनइन के थोड़ बहुत जरूर मदद करिहैं। तो चलत हई भैया बहिनी, वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक कर दिया जाए और ऐसन बढ़िया बढ़िया वीडियो देखे के हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। और हाँ, कमेंट में जरूर बताया जाए कहानी कैसन लाग।